कमरिया हमार माई हो। आहा, आहा। ए ललका, ललका, कहाँ बैठी हो दुलहिन? कम से कम हम, ए दुलहिन, कम से कम तनी हमरे गोड़वा हथवा में तेलवा लगाई के सार दियो दुलहिन। बहुतै गोड़वा हमार झनकत है दादा। आहा, आहा। अरिया बूढ़ा, ई कुल कैसे होइ गए हो? हैं? तनिक भर पतोहिया एतना नाई सोचिस कि लाओ तनी तेल लइके मालिश कइ देई। यही अगिया बारे रही, तापत रही, आपन नाई है पटरी बनाए बनाए तनी सेक दिया ते। ई का भवा कैसे बूढ़ा? हैं? गयू रहा नैहरे, त ई हथवा गोड़वा कैसे बनाए लिहू दादा? कहाँ ऐसन खाई मा फाट परिउ रहा? अरे हमार मोटका दुलहिन, अब हम तुमसे का बताई, वह जवन हमार एक ठो बहिनिया के बेटउआ नाई रहा, वह कहत रहा कि चलो मौसी, हम तुहें निपकाए आइत हन, तो वह जो नहरिया नाई है, नौका पटनिया पाटा है, वहीं पर फिसलाई गवा दुलहिन, वहीं पर फिसलाई गवा। ओकरे बाद में तुरंत हमार हथवा गोड़वा दोनों फ्रैक्चर होइ गए। तनिका भर कामे नाई करत रहा। हम कहेन, क्या खुशियलवा, हमार गोड़वा हथवा कामे नाई करती है। तब वहाँ से सुनबो नाई किहिस, लइके हॉस्पिटलवा में भागे है। आ दादा, एतनी कठुअर तोहार पतुआ हई, इहौ नाई कहती हई कि लाओ अगिया बारेन है, त कम से कम तेलवा गरमाई के वहीं अपन देहिया भर खौलावा करी। एतना नाई सोचती हई तोहार पतोहिया। अरे मोटका दुलहिन, अब हम तुहसे का बताई, का बताई मोटका दुलहिन, तनिका भर हमरे बतिया पे ध्यान नाई दियत ही कि तनिका ध्यान दइ दिए। आहा, हमार जैसे लागत है कि अब्बै परनवा निकर जाई, लेकिन बलाई थन नटैया फारि के, एक्कहु जबनिया नाई बोलत ही, घर मा घुसर के बैठी ही मर्द के लिहे। धन्य का हई बूढ़ा तोहार पतुआ, और एसे आगे हम काव कही। बैठा बड़की जीजी, काहे खड़ी हो? अरे ललका बहिनी, खड़ी त रहबै किहन, दिन और रतिया बैठे बैठे जीव कचाई जाती है, त हम कहेन नाई है तनी चली जाई, बूढ़ा आई है नैहरे से, वनही के हाल पता लई आई, तब आइन देखिन बूढ़ा अपने विपतिया मा जूझत ही, त इहौ नाई कहती हो दुलहिन कि कम से कम लाओ अगिया बरत है, कपड़ा लई लेती, पटरी बनाए के तनी इही देहिया पर गरमाए गरमाए तेलवा मालिश कइ दिहे होती, जहाँ खुनवा जाम होत कुल टघर जात। एतना नाई तोहरे समझिया मा आवती है। बड़की जीजी, पूरी बात, पूरी बात हमरे समझ में आवत है, हैं? लेकिन हम काव कही, घरे रहत ही, तब तू कहबो हमार हई पिराती है, हऊ पिराती है, एक ठो बढ़नी नाई छोड़बो घर मा। ओकरे बाद मा गई ही नैहरे, भौजाइन का पठाई दिहिन ही, बैठ के अपना खाना बनावत ही, खियावत ही, माजत ही, सैतत ही, तब हमें दुख नाई हुअत है। अरे तब काव करबो ललका दुलहिन, आखिर ससुइया तोहार हुए, मर जाई काल्हि के, तब तुहैं सराप मिली, पाप मिली। तब ऐसन कुछ करव कि अपन नाई है हँसी खसारत ना कराओ, जवन अपन नीक बेकार करे लायक के हुए, तवन कई ढारव। बड़की जीजी, हम चाहित हन कि बुढ़िया भतारी काटी मर जाए, लेकिन मरत नाई ही। जहिया मर जाई, वह दिन हमार पिंड छूट जाई। बड़की जीजी, जब फोन लगाई के हम कहत रहीन कि बूढ़ा घरे चली आओ, तब कहें, "अबहीं ना आइब, अभी हम, भैया हमार कहिन है कि 4 महीना ना जाए है।" तब आज 4 महीना, 6 महीना से बनावत खियावत ही, तब के चले उनके सेवा करे? हैं? बताओ, काहे नाई साफ बताओ क्यों? या ललिका दुलहिन, वहमे हम काव कही, सास पतोहे कैसन झगड़ा हुअत है, कैसन नाई हुअत है, तो हम काव कहे जाई, 3 माह की 13 धान निकला मियरा। तब वह बड़की जीजी, जब पूरी बात नाई जानत हो, तब बीच में ना बोलो, चुपाई मारे रहो, अपन देखे आई है, मिले आई है, तब मिल लियो, ओकरे बाद में बैठी रहो, फिर अपने घरे होइ जायो। अरे बूढ़ा, ई कुल कैसे हो? हैं? कैसे दादा? धन्य कहियो बपई, गयू एतना दिन से रहियो कुछू नाई, यहाँ रहत रहियो कुछू नाई। 4 महीना खातिर नैहरे पहुँची त ई हाल कई के आई दादा। जाओ बूढ़ा, ई कुल कैसे होइगा? हथवा तूर के बैठी है, गोड़वा तूर के बैठी है, हैं? किया हो दखिनही दुलहिन, दखिनही दुलहिन, तनी तू ही तेलवा लइ आओ, हमरे गोड़वा मा मालिश कइ दियो। हमारे गोड़वा हथवा बहुते पिराते है दुलहिन, बहुते पिराते है। ललकी से कही तहन कब्बे से नाई, ललकी एक्को जबनिया नाई सुनत है। मने ई कुल कैसे होई गई बूढ़ा? बताई नाई कुछ हम्मे। अरे दखिनही दुलहिन, वह हमरे बहिनिया के बेटवा आए रहा, तब कहत रहा, हम कहेन कि जाए के हमें घरे, तब वो कहत है कि लाओ मौसी, ले चली हम तुहे फटाक से छोड़ आई। तब वही के मोटरसाइकिलवा पर बैठेन, ओकरे बाद में जवन उहै नौका पटनिया नाई पाटे हैं, पुलिया बनाए हैं, वही पुलिया पर मोटरसाइकिलवा फिसली गवा। ओकरे बाद में तुरंत हम कहेन, "आही रे माई," इतना कहेन कि हमार गोड़वा हथवा फ्रैक्चर होइ गवा दखिनाही दुलहिन। वही लइके गवा तुरंत हॉस्पिटलवा में भर्ती कइ दिहिस, वहाँ से प्लास्टर बंधवाइ के लाई घर बहाइ दिहिस। जा बूढ़ा, एतना दुख है। जा ये ललका बहिनी, तनिकउ तू नाई सोचत ही, तोहे तनिका दया रहम नाई है, हैं? कि बुढ़िया पिहकत ही त लाओ तनी तेल मालिश कइ देई। दखिनाही जीजी, अबहीं नहीं है तेल मालिश किहन है, ओकरे बाद में आग बार दिहन है कि तनी खटिया तरह बारे रहबे तो गरम रही। लेके आन है वही मिर्चा सुलगाइ दिहन है, नेबुआ सुलगाइ दिहन है, केहू से ठंडिया दूरे भाग जाए। तब अब काव करी हम, बताओ? अपने लेखा जवन होत है, जवन हम करते रही हन, केहू से बूढ़ा जल्दी ठिकाई जाए। गए नहा सरपटाई भागते, वैसे उखड़े मा अखड़ भागेन है। कहन के नाई है डॉक्टर बलवाए के तनी चार ठू ग्लूकोज चढ़वाए देई, चार ठू भैंसौटी सुई लगवाए देई, कम से कम बूढ़ा यहू से टन टन होइ जाए। नहीं तो बूढ़े जो अब अगर मर जइहें तो हमरे दुआरवा पर बैठी ही तो हमें कुछ सहारा है, नहीं रही है तो कौन सहारा रही दखिनाही जीजी? यही कुल सोच के हम सरपट्टे भागेन है, लेकिन तनिको भरी सास हमार नहीं सोचत ही कि तनिको सोच लिए। ई कैसन आग बारी होय हो? आ? ये कैसन जलाए के राखे है यू? हे दखिनाही जीजी, वही मा मिर्चा छोड़े रहन, चार ठू नेबुआ छोड़े रहन, ओकरे बाद में लइके आ रहन, तनी भर नून छोड़ दिए रहन कि जवन दर्दिया पीरवा होई तवन मिट जाई। उहे अगिया बारेन रहा, चार ठू लकड़ी उतारी के। बैठो दखिनाही जीजी, बैठो, काहे खड़ा हो, बैठो। नाही ललका बहिनी, बैठे भरे टाइम नाही है दादा। यह बूढ़ा के हालतिया सुनन त हम कहे नाही है जाई तनी भेटाई मिली आई, नहीं तो देखो का हुअत है, का नाही हुअत है। अरे दखिनाही दुलहिन, ऐसा नहीं आवा जावा कि हो नाही तो ई ललकी हम्मे मार डारी। हमरे पियास लाग है ललका दुलहिन, तनी हम्मे एक घुट्टे पानी पियाई दियो गरमा गरम। का बूढ़ा पकड़ पकड़ करत है यू? यह नहीं कहती है कि लाओ तनी मुँह बंद राखी दादा। एक तो देखत ही हाथ गोड़ वैसे तूर के बैठी हैं, नैहरे से तुराई के लेके आई ही। दूसरे पानी ले आओ, धानी ले आओ, हई ले आओ, हऊ ले आओ, दुनिया के टिटिम्मा पारत ही। धन्य का है ललका बहिनी, धन्य का है बुढ़िया मने पानी मांगत ही चिल्लाई चिल्लाई के। एक गिलास पानी लावे मा तुहे केतना भारी परती है। या बहिनी ललिका, ले आओ तनी तेलवा, आ तनी कपड़ा ले आओ दुई हाथ। ओकरे बाद में लाओ बूढ़ा के पिठिया मा लगाई देई, मुँहा मा लगाई देई। तनी देखी झलकाती है, चटिया लाग होई ज्यादा त झलकाए आई, नहीं तो नाई झलकाई। ए दखिनाही जीजी, हम तुहसे अब काव बताई, काव बताई दखिनाही जीजी, जेतना लहिया रहा, सारा लहिया बेच के बूढ़ा लइके चली गई पैसा नैहरे। एक्कहु मूठा लाही नाई छोड़िन है। इनके घर से, उनके घर से, उनके घर से ऐसे दुई बून चार बून मांग के हम दाल तरकारी छौके निबाह लेइत हन। बताओ आखिर हम तेलवा लगावे खातिर कहाँ से लाइके तुहें दई देई? हैं? जा ये बूढ़ा, तब्बे तू घिन्निया घसत हियो, नहीं तो अब तक दूसर सास होती तो मैं ऐसन टपक जाती कि केउ भाप नहीं पावत। लेकिन तू मारी एकदम से रउआ रउआ जार दिहु, तब्बे नहीं तुहें भगवान बिटुआरत हैं। ए दखिनाही दुलहिन, अब गलतिया कइबे किहन तब चाहे जवन कहि लियो, कुल हमें सही के बर्दाश्त करे के परी। ना दखिनाही दुलहिन, कहो, कहो जहिया हमरा मौतिया आ जाई, तहिया हमहू नाई केहू से बोले चले जाबे, अपन रस्ता देख लेबे। आहा, अरे हमार माई हो, आहा। ठीक है, तब जाई तनी देखी अपन ही घर में कि हम निकाल लाई चार बूंद तेल, और का करी। आ जाए रहो दखिनाही दुलहिन, देखत हिउ एतना महंगाई करू तेल मा चलत है, आ तू कहत हिउ जाई ले आई तेल, देही मा मालिश कई देई, हैं? बूढ़ा घर से निकासी ना कई दिहिन, त फिर कहिउ काव रहा। एतना जान लिहु, वह नैहरे से आई हैं हाथ गोड़ तुराई के, त का उन्हें तेल नाहीं मंगवावे के चाही नैहरे से? कहि दियो नैहरे फोन लगवाई के, ओकरे बाद में 2-4 लीटर तेल मंगवाई लियाई, तब आई के तेल मालिश किहउ तू बढ़िया से। मने हाँ, बताओ, एतना अत्याचारी करत ही, त भगवान सजा नाहीं दीहैं? अरे मनई नाहीं दीहैं, त भगवान दिए खातिर तैयार होइ जइहैं। ई नाहीं है कि तैयार नाहीं होइहैं। बताओ, आज देखाए मान होइ गवा। गई ही आज 6 महीना से कहत ही ललकी कि 6 महीना से गई हैं नैहरे बैठी ही, झाड़ू, पोछा, चौका, बर्तन खियाई पियाई, चार ठो लड़के हैं, उनके गुहमूत धोई बहाई, यही कुल करत ही, हैं? तब उ नैहर नैहर हुए, और घरा घर नाई हुए, एका घर नाई समझत रही। अरे बड़की जीजी, जेकर सास गोहखानी मिल जाए, वैसे हमरउ सास मिली ही हम्मै।